का रे ससुरवा, कहाँ गए रे? हो बुढ़ऊ, बुढ़ऊ मार डारा तो जान से। हम कहा नहीं, यहाँ घर से निकल जाना, बहुत मार खाबा। अब कहो दीदी। का हुआ है? सुनता हो, जौन बुढ़वा बा ना, हाँ। बहुत उबियाल है, भयंकर बैठे बैठे दरे पानी द, खाना द, हम ना देब अब। तो हम का देबै? सोचत हो हम देबै, हमहू ना देबै। हमहू ना देबै। ई मरू ना जात, बुढ़िया मर गए, हुई सगा मरू जात। हाँ, बुढ़िया गई ही ऊपरा भगवान के लागा, टंगरी पकड़ के लेते गई हो, तब ना घर आए के। हाँ, एकर लाइन ना जात में नदी गाड़े के। हे, कह तू ना जहर खाना में मिला के दे दे। हाँ, सही कहू। अरे जहर नाई, हऊ जौन करौना के नाई धतुरवा नाई होत, हाँ। ओका दे दे। खाए ले कह दे, करौनवा पूरा छोल के दे, कह दे फल है। अरे नाही, जहरवा रहे ना बुढ़ो जान ना पाए। हाँ, दे दे खाए ले। हाँ, खटिया बैठ के उनका खाना दा, पानी दा, उठावा, इधर करा, उधर करा, एकदम जिंदगी तबाह कैले बुढ़वा नदी गाड़ा। हाँ, झड़ुआ ना मार पावत, ना खेते बारी में जाते, बस बैठे रहत, पसरा रहत है। का तो नदी गाड़ी के ना नटैया दबा देत, मर जात है। हाँ, सही कहा था। लेकिन सब कहीं काहे के मार डालू, अपनो शायद जेल में चली जाबे। नहीं बताई, जब रात के सोत रही ना खटिए पे, वही तक यो लग मुँह दबा दे, मर जाई, साफ हो जाई। तू दबाई दू ना, काहे कि हमरे भूते उते से डर लागत है। नहीं, हम ना दबाओ। हाँ, नहीं बुढ़ो भूत ऊत बन जाए तब का होए? हमन सग मार डार धतूर दे देब खाए ले। हे, हे, छोटका, तोर पीछे ना बुढ़िया घूमत है। हमें। के डराए जाऊ, बुढ़िया मर गई बाटे। अरे कहाँ है तो हम दोनों मिली? देखत है बुढ़वा के। देखत हो बुढ़ो चिल्लाए लाग। जा घरे में घुस जा, नहीं तब आ जाए, हम जाते घरे में। चले आ हिया। करे कहाँ बाटी दोनों मिली? अबे तना खातिर ना चाट चाउमीन लाए बाटी। लावा दा चाट चाउमीन, लावा दा, लावा दा। पहले हम ले, पहले हम ले, पहले हम ले। का, हाँ, कुकुरी ना चाय चाय करत ही है। ए, चाट चाउमीन बुढ़ऊ। वहाँ लेबू चाट चाउमीन। तोहसे सभे से पानी मांगत है, एक लोटा दे नहीं पावत हुआ। सुनत ना हुई, ये बहकाए तो कसा है कि। ना गाड़ू हमसे काकरे पानी दे, तू खुद ही आपन ले ले। यहीं बैठा जा कपार ले ले चुरत बुढ़ऊ। वहाँ ले ले, तू सब के बिना आई हुआ है। अरे तू के बिना यहाँ आया है, राज रचे बिदे, अपने बूढ़ा सोई मांगा, मरू ना जाता है, चला जा, हचकत के तारते रहियो ना मनाऊ। अब वहाँ रोका सा ना मनावत हूँ, मर जाए बुढ़ऊ। बस हाँ। ओला रे, ओला रे, खाब दा, पानी दा और खेते बारी कुछ ना हाँ, पूछे कुछ ना बुढ़ऊ। खेते से लेके बारी लेके घरे दुआरे पूरा हमन से करी, हमन से खट के मारी, अटक के मारी, और तू एक थरिये, दो दो थरिये चाबे बैठा है, हाँ? हमहू तो ज्यादा खेत बेच देबै। अब बेचवाऊ तो का खेत हमरे नाम कैसे तू बेच देबू? हे बुढ़ऊ, खेतवा ना बेचाए ना तो होन के बेची देबै हम, खेतवा के सथवा सथवा। हाउ, हाउ, जौन बूढ़ा के गहनवा नाहीं रखब, ओका बेच देब। तो तोहू से एक ना खेत देबे, हियाँ चली जाबू, शहर रहबू, अपने मन से दुख लगे तू सब। हम ना तो ओका बूढ़ा के लगे खेत देबे, जा कोनो बूढ़ा से पानी मांगबा, तब बूढ़ा ना बेलना ले ले तो ओका मरही। इतना बोल दाना पानी कुल मांगबा बूढ़ा। हाँ। हमार बुढ़िया इतना कंकाई नहीं रे, तोहन की ना, बुढ़िया से एक लोटा पानी मांगी दे दे तुरंत ही। हाँ, बूढ़ा अच्छा, पानी उहे से मांगा के समय से मांगता है। अरे तो हमारी इन ऊपर कहाँ जाए मांगे रे? हाँ, तो तू मर जा। चला जा बूढ़ो के लगे, बूढ़ो तोका खाना, पानी, दरे दरे कुल देही। अरे बच्चा, तोहका संग ले लाठी ना बसेटे लागे, सही हो जा, जा दोनों जनी। ए, ए। बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला। ज्यादा जिन बोले, एक लोटा पानी इनका सेक दे, पहाड़ भबाटा ही है। वो ससुरे जाए शहर हाँ। बैठा है, ये सब यहाँ जावन है, ये हुकुम डरावत है हो। ए बुढ़ऊ, हे, तोरा हाथ गोड़ बा, हाथ गोड़ ना तोरे बा ना? जरा ना इन्हा तोहार हाथ गोड़ नल के ना जरि गो, तोहार आँख ना जरि गो बाटै, जाए के ले सकत ह, समझा? तो बुढ़ाई दे, हम जाए पानी ले, खाना ले, दे, तू सब, हाँ? बुढ़ऊ के मुँह ना फेविक्विक से चिपक जाए। हाँ। तो हाँ चिपक जाए रे, कुकुरिया तो एहन दले ना, आई गए हमरे घर का बर्बाद करत ही नहीं। ए बुढ़ऊ, अब हम एक लपोटी मारम ना, झौड़िया चार ढुनमुनी लेबा। जा, हट जा, हट जा, कहा था मेरे आँखी के सामने से। तो उन्हन मारा, तू मारा। अरे भाग। हट जा, जा। कुकुर कहता हूँ कि नौ आए गए हैं, हमार घर बर्बाद कर रहे, दलित दरिन कहता हूँ कि। ससुर कहीं एक लोटा पानी हमार पहाड़ भवाटा ही है, बूढ़ा छोड़ के चली गई, इन्हन हमें खाई ले जाई हैं दोनों मिली। हे भगवान, अरे प्रभु, जवान पतोह मिल गई बाटी, इन्हन एकदम हरहट, जवान दू चार साल जिंगवइया बाटी ना, हम्मे अइसन लागत बाटे एक आध हफ्ते में हम मर जाबे। इन्हन दलिद्दरिया जवन है, न पानी देत है, न खाना, हमार खाना निहरी है, एक टाठी खात है। अरे बुढ़ापा के जवन पेट होत है, लड़किया के नाई पेट होत है, जैसे लड़किया भूखात हैं। इनका सा एक ना पहाड़ भा है ही है, इनका सा कोई मनसेधु के साथे शहर अपने के होते ना, सही रहते कुकुरियन का ताऊ के। बूढ़ो हमरे मर गए, एक लोटा पानी देत रहीन बेचारो। जा भगवान। का भैया? हाँ, ठीक बा, जय राम जी की। जय राम, जय राम। अकेला ही का गाँव जाता है? अरे, बस ऐसे बाटे ही। और तबीयत पानी ठीक बा? एकदम ठीक बा। चला, ठीक है, चाही भाई। और तोहरे पतोहिया तो मानत हिन कि नाहीं? पतोहिया यार, एकदम जान अपने हाथे पे लेहे बाटिन हम्मे की। हाँ। अरे, एक अखरे में कहे तुरंते पानी, खाना, दरिये जान हमेशा एकदम हम्मे कौनो प्रकार के तकलीफ नाहीं बाटे, ये जान ला। बहुत सुख करत है। सुख भाई, पतोह वतोह केथा बिना होथिन, बताओ तो हईन। हाँ, सही है। पतोह जान ला लड़किया पैदा किहे है, पतोह आइ गइन, जान ला सुख शांति होई घरे में, बुढ़ापा बाटेन है, नहवाए देइहैं। अरे, हमार गोड़ ओड़ मीज देइहैं, तेल लगाए देथिन, जाना। तब तो एकदम जान पाँचों अंगुरी तोहार घिये में बा। एकदम घिये में बा, नहवाए देथिन, धोवाए देथिन, एकदम कहते सुख बाटे है। तोहार जान बूढ़ा के याद ही ना आवत होए। नाही, अब बूढ़ा के जान ला भाई, जान ला जब एक आध नहीं याद आवत, याद आवत, नाही, नाही आवत याद। कहाँ से याद आए, जब अगर परेशानी होत याद आवत, तोहार इतना सेवा होत, कहाँ से याद आई है? पतोह एकदम निके घरे के बाटिन ही, जान ला बेटो हमार निके रहेन है, पतोहो निके मिल गई बाटिन ही। अब जान ला जिंदगी जवन बाटे थोड़ बहुत कट जाए। हाँ, सही। अच्छा, बैठे रुको, तोहका खातिर पानी मंगा दी पतोहिया से। कहवइया रहे, पियास थोड़ा लाग रहे, हम कहे पानी मंगा देता। पतोहिया, का रे कहाँ गए दिनों मिली, पानी लाओ तो एक लोटा। का रे सुनात बा? का हुआ है बुढ़ऊ? कहो हे बुढ़ऊ, तू बहुत पानी चकवासा हो गया। अबे तोका एक दाईं समझाए, तोका मार डारी का जान से, तोरे तो समझ में आवत है। कहो बुढ़ऊ, तोका बावन दाईं चिल्लाई ना दी, गाड़ू है चपेटू। हे, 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 चुप रहो, कहत ही है, हम्मे खातिर ना है। हे भैया, इनका खातिर पानी चाही। ए भैया का है ना, आग दे देब, खाए का घाय जाए पी के। का हो? तू तो यार कहत रहा, पतोहिन बड़ी नीक है। लखा जिन। ए बुढ़ऊ, हे, तू टिपे टिपे जिन छाटा बन, तोका एक आध झापड़ दे देब। हे, हे, हे। का, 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 का? ज्यादा सहूर अपन जिन देखावा, ठीक बा? ज्यादा तू अपन सहूर जिन देखावा, ठीक बा? इनका तो मार दे तो ठीक रहत। सुन ना रटो, दबा तो मरिन जाई बुढ़ऊ, बुढ़िया के लगे ना जाए पावत है। बूढ़ो जाओ। अरे, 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 भाई, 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 के, अरे, का कर रही है दावा तही रे? अरे, मेरे भाई हो, अरे, भाई, ये बचाउता है यार। का बचाए, तोहार पतोह निक बाटे, कहत रहन, का बचाए? अरे, भैया, अरे, भैया, बचाउता ना है। कितनी निक पतोह पाए है, कहता बचा। ए नदी गड़वा, तोका जवन झापड़ देब ना, चला जाब अपने घर दुआरे। तू आया हियाँ खबर ले, चला। अगर अरे भाई हो। चुप। अगर इनका छुई दिए, इनका बचाव कोशिश किए, तोका एक आध झापड़ दे देब पक्का। हम ना बचाव, इनकर पतोह निक अपन मानत, इनका देखा कितना मही मानत बा। अरे भैया, का, अरे भाई हो, अरे बूढ़ा कहाँ बाटू हो? अरे भाई, भाई हो। हे, बूढ़ा। अरे भैया, भैया बचाई लेता ना। नहीं, हम ना बचाओ, हम ना बचाओ, मैं कहा तमहुक मारे। भैया बचाई ले ध्यान से, ध्यान कुकुरियन के मार नहीं है हम भाई। छोटका, छोटका, उनका बताए दे तू। रुका, तो कर दावत है। चमगादड़ जेल। वैसे ए, ए, अरे का उनका मारत ही रे? ए बुढ़ऊ, उनको संदी, इनको मार। नटई दबाओ, नटई। साफ है, मरिन जाए। अरे, मर गई। छोड़ दे, छोड़ दे, मर गई। ए, नदी तोड़, तू बस बोला, हाँ, बचाओ, बचाओ, हम बचावत ना, हम खाली कहत ही बस, हाथ ना लगाए। हाँ, तो रच्चो अगर बोल दिया, भनक भी नहीं कह दिया ना, तो जवन झापड़ मार में, जवन अरे, बच्ची चाहे इनका मारी काटी बाली, तू कौन होता? हाँ, के होता तू? हम ना बोलब भाई, निक पतोह बात, इनका मारा चाहे काटा, हम काहे बोली? हाँ, तो निकल ला, निकल ला, निकल ला। अरे भैया, महक लिया चलता, धन मार नहीं है हम भाई। अरे भाई, हाँ। मार डावत है। हाँ। ठूस दे, ठूस दे मुंह में। निकल ला, निकल ला। अरे मर जाए बुढ़वा। निकल ला ना तुम। मर बुढ़वा, बुढ़वा मरता नहीं है। बुढ़वा मर गया, साफट हो गया ने। हे, इनका ले चला ना, वहीं भट्ठो में फेंक दे। नाही, ओथा लावा खन के भट्ठो में वहीं गाड़ दे। हाँ, चल, चल, जल्दी से व्यवस्था कर, चलबो। हाँ, चला। एहन का इन कुकुरियन, हे भगवान, जना हम नखड़ा कइले, नहीं त आज मारी नौती। अरे मोरी माई हो। कहाँ से लौटा? का चाचा, का बात आए? कहाँ से लौटा यहाँ से? गए जनता अपने रोड अपना पेपर पढ़ाई हुए हैं। तू पेपर पढ़ता, भैया, तोहरे बाबू पेपर में छपाई वाला है। पेपर में छपाई वाला है? हाँ। अवार्ड पवैयन का मेरे बाबू? अवार्ड ना पवैया है, जौन तोर दुनू भौजी है ना, हाँ। उनका खूब लात घूसा देत हइन, बाहु गिराए के मारत हइन, हम वहीं बैठे रहे। अरे कौन हो दुश्मन है हमारे बाबू, जो उन्होंने लात घूसा उनका मारता हइन? पता ना, हम बैठे रहे, उन्हें हमहू रपटा ली, हम तो भगते ही चला आवत है। यार, हम कहे भाग जाई घरे, में मार देइहैं महू का, खूब लतियावत हैं दोनों मिली। अरे नहीं, पगलाइ गइन का? हुआँ बॉर्डर पूरा सैनिक मारा जाता न, हुआँ जाके लड़े के चाही, घर आए बाबू मारे डालते हैं, है ना? अरे जा जल्दी न मार डारी, हम देखत है गटई धई धई एकदम दबाए रहीन, लतवा लतवा मारत रहीन, जैसे भूसी उज्जर होइ गयो उनकर। और तू छोड़ाए नहीं पा रच के, गाँव देश की बात है। हमका मारे लाइन, हम तो भागे जीव बचाए के। पता नहीं पगला नहीं, हमरे बाबू के ना मार डाली क्या? हमरे भइयो चला गए हुए ना, कमाए गए हैं नपोरी, पता नहीं कहिया अइहीं हो। जाता जल्दी से, बकवास करता, जल्दी जा ना, मार डरी हूँ ना। जाए छोड़ाने, मारी डली है ना। हाँ, जा, जा। हे भौजी भजल्ला, भौजी भजल्ला। का वारे नदी गाड़े के झगड़ा करे है? एकई कहाँ गई? का हुआ है? के तोहर बाबू मारी है? ए, भाई ज्यादा बोलबे ना तो ओके का झापड़ मारब। हे हाँ, ज्यादा काहे के बोलता है? मारे चाहे जौन करी, तहार का जात बा? तोहरा दिमाग पगला जाब का? बाबू बुढ़ाई है ना, उतना उनका पानी दाना दे चाहे, तोहरा मारते हो उनका? अरे नदी गाड़, तोर दिमाग पगला जाए। गाँव वाले आ रहे हैं, बताओ तो रास्ता में हमसे मिल रहे हैं। लागत बुढ़वा, बुढ़वा बताए सा। बुढ़वा का आज मारे के परे। ये देखा, जा तोरे बाबू को मार फेंके ही खटियो पे, ले जा जहाँ बूढ़ा फेंके रहा ना, वही फेंक देना हो। हाँ, बूढ़ा के लगा पहुँचाए दे, हाँ। पानी दाना कुल देंगे दे ही बूढ़ा। अरे हम तुहूँ से मार फेंक दे रही हो, ध्यान दे रहा हूँ। ए, नदी गड़बड़ ज्यादा बोलबो ना तो फेंक दे मार के। ते फेंक दी हमें मार के? मार दे रे। अरे रे, जावा जे बच्चा ना काट डालब हम तोहका सबके, जहाँ से आए नु खदेड़ देब, चली जाबू। अबे तू नदी गाड़ू जनता ना हमका सही के, मार के एकदम ना फेंक दे भाई। रुका, इनका बताई दे एक दे। रुका। हट जा हमें लगे थे। हट जा। डरा नहीं तो रे। ना डरा नहीं रे। कैसा भी बाबू मारी तो ना। बाबू तोरे मार दे ना तो मार डारब। अरे तो हाँ, एमे कुकुर यही क्या? अब हम मारब ना तार बत्ती सर झर जाए। मारे चाहे गांव देश वाले, वो हरे बॉर्डर उधर लड़ाई होता, वहीं जाके मारे चाहे दुश्मने, तू बाबू ही मार डाल दे तो नहानी। तार बाबू हमार से दुश्मन है, तू हमार दुश्मन। ये बैठ बैठ अढ़ाइया बा खियाई हो। हाँ, खेते न बारी कुछ न पूछत जाई है। अरे तो हम नहीं ना खदेड़ तो खदवा दे, बताओ तू सुबह। ई नहीं ये हमका से ना जानती नहीं ये कुछ। अरे वो नहीं हरे तोहरे। तोहरे नहीं हरे, हम खेद देब तोहका। आवे भाई के बोलाए, फोन करी ना, अगर ना तो हमें खदरवा दे, बताओ तू। बोला दे भैया, ये सुनाई दे रहा। हाँ, तोरे भैया खेद देब, तू खेद दे भाई। अरे एकदम कंकाई नहीं है ना, तो पूरा घर उजाड़ देता हूँ तो ना। जाता नहीं, जाता नहीं। जाता है। चला जा, ना चला दे भाई। हाँ, ये नहीं। रुका, आवत है, रुका। बाबू, हे बाबू। अरे कौन है रे? अरे बाबू, हम अही। ससुर, तू हा, हा, तो का इतना तेज जगावत हा? अरे बाबू, आराम से जगा दे, तो का आदंक भा बाटा तू एकदम ही। का बा बाबू? का बा ससुर, घोड़ा के साथे तू घूमत बाटा है, इन्हन दोनों मिली आज हमें मार जाउते। अरे बाबू, उन्हें का हम हड़काए के उतरे तो कहन तोहरे बाबू खूब मारे और मार के ही उलार दे ही। तो कहाँ गए रहे ताई? हम वहीं गए रहे, अपने रोडवा घूमत रहे, पेपर ऊपर पढ़ाई के रहे। ससुर कलेक्टर बनत बाटा, पेपर पढ़ाई के हा, हा, तो हाँ, तो ओका कहे हम्मे छोड़ के जावा का, दुइ मिली यहीं निहन कंकाइन, हम्मे कौनो दिन मार नहीं है नहन। अरे बाबू, तोरे लगे हम बैठे बैठे उबियाए जे, तो हम चला गए जाए घूमे रे रोडवा करिए। उबियाए जाता ससुर, कौनो दिन मार नहीं, तब उबियाबा, तब घूमबा। घुमाई लाग बा ससुर, अबे तहार बियाह नाई भा बाटे ही है। हम सोचत हई जियत हई, हमरे जियत पे बियाह हो जाता है। उन्हां दोनों मिलित भाई बाटे ही है, सारे उहाँ पड़ा है शहर, और कमाई कौन है देत हन पैसे, तो ससुर एक तू बाटा है, दलेदर कहता हूँ, जाए के पेपर पढ़ता है होए। अरे बाबू, उन्हें खड़काई आज हम ना, उन्हें हड़काई दे हैं नहीं। हड़काए दे हा, आजुक बाद हमें छोड़ कतौ जाए जी ना के जनहन भरोसे। एक लोटा खाली पानी मांगे है, उही के नौबत आहे देखत आ है। काव करे बाबू, हैं हम उबियाई है महीन खुदे। मारी नहीं लाते से गोड़े से ही जानता खटियो पुला दे रही हम भाई। अरे काहे ना मार कोलार दे हैं खटियो पे। अरे काव बताई तोहसे ससुर, तोहसे सब एकदम उबियाई बाटी है। घूमत हएन है, चौराहागिरी करत हएन हो ससुर नहीं। अरे बाबू, तुहिन तो काहे जाकर रोडो को भी पेपर ऊपर पढ़ गया करा। हमहू के लियाइ चला का होता। चला ठीक है बाबू, अब जब जाए लग तो हम लियाइ चला करब। जा भैंसी कोट डाय आवा, खड़ी हैं कब भैंस। चला ठीक है बाबू, जब हम कोट डाय के आई थी। डाय जल्दी आवा, यहीं बाटी है। ठीक है बाबू। कितना खात हू तू? ला इहो खाइल, भर देता हौदोई आज हम। खाए रहा है। केकर फोन आवत है? हाँ दोस्त, गेंदा खेले? अरे राजू, हम जानता खेले न जाए पाउब आज। अरे वैसे कि यार, अरे हमरे बाबू के लखाए के पड़थे यार, यहीं बैठे रहत नो। चला ठीक है, ठीक है, आधा उधा घंटा खेलब बस। हाँ, आधा घंटा ज्यादा ना खेल पाउब हम। हाँ चला ठीक है, आवत है, हाँ। करे कोयरवा नाई डाई भाई, कहाँ गए? ननका? ए ननका! ससुरवा काज नहीं काव करैलक। का बुढ़ऊ, अबे तुम्हारा ना आया है? अरे तू सब लखत हऊ मर जाए। और का? बेटवा हमार अब्बे आइब ना तो ओकर से खूने। हाँ, बोलावा अपने बेटवा के। बेटवा हियाँ आओ रे, कहाँ गए डाइन भे कोरवा? रुका, हम दीदी बोलाते। ससुरवा का जानी कहाँ मर गया। ए दीदी, हियाँ आवा, अबे बुढ़वा मरा ना आए ना। का कहू, बुढ़वा मरा नाई ना, हटा तो देखी। या बैठे भैया। कहो नदीगाड़ू बा, तू मरा ना। तू ससुर तो मर जाई हम, हमार बेटवा अबे तो कैसे खूने। अब बुढ़ऊ हम एक बार ठान ले, अब तोका मारब ना जान से, तोका मार के ना खेद देबै। बेटवा कहाँ गया? ससुरवा का जानी कहाँ चला गया? देखा, ई झड़ुइया ना नटइया में डाल देबै, बहुत ज्यादा बेटवा बेटवा चलावा। कहाँ गए तोहर बेटवा? देखी कौन बेटवा है तोका बचाई पाई, भगवान हुआ तोका ना बचाई पाई ही। कहा तो अबकी हाथ लगा देबू ना तो फिर हमसे बुरा केहू होए ना। हाँ, हाँ। ए बुढ़ऊ, बुढ़ारा की हड्डी ना तहरा पे तोड़ देबै हम। रुक जाएंगे। अरे कहाँ गए रे? अरे, अरे भाई हो। तू चल, हमारी पकड़ा। अरे बेटउआ भाई रे, अरे बड़ी भाई हो। बोल बा, बोल बा। अब तू निकल जा। ए, बुढ़ऊ, तू कोड़े मरत नहीं है। पता नहीं कौन अरे बड़ी भाई हो। अमर, अमर, करे ससुरवा कहाँ गए रे? हो बुढ़ऊ, बुढ़ऊ मार डारा तो जान से। हम कहा नहीं, हियाँ घर से निकल जाना, बहुत मार खाबा। अबे तू जानता ना, हमसे नैहरे में ना पता नहीं के जने के मार के मुँह आए हो भाई। अरे तोहन तो हरहट हबै के ही है, हमरे घरे तोहन आई गई ना, दलदरी नहीं तोहन एकदम। फिर अरे, अरे, अरे वही भाई हो। कटा डन नट। अरे ये कहा था ससुरवा का जानी कहाँ चला गया पगला सार। चला जा, हियाँ से निकल जा घरे से, निकला। रुको तोका हम बुलाए के लावत है, बे की पिटवा तोका। जाता नदीगाड़ू। भाग बुढ़वा। आ बुढ़वा। रुक नदीगाड़े, रुक बुढ़वा। रुक, आ जा पीटे, रुक। छोटका सुनत हो? हाँ, सुनत है। अरे बुढ़वा के मार खेद है आज जन हम सबे। आज घर के ना एकदम सुख शांति आ गई ना नदीगाड़ा। ये चार हड़ैया खात रहा है। हाँ, और चार अढ़ाई खाता रहा, चलते ही खेत पूरा अपने नाम हाँ, करवाई। हमरे नाम। तोहरे नाम, हमरे नाम। हाँ, आवा तब। हाँ, चला। अरे मोरी माई हो। कहाँ, कहाँ के भगा जाता है? का भैया? के बड़ी तेज भगावत है? अरे, दुनो पतोहिए खदेरे बाटी ने ना, हरहटियन हमें मार नहीं है। अरे मोरी माई हो। अरे भाई, काल मार रहे ना? अरे, काल मार रहे ना, फिर आज मारी नहीं। अरे ना, हराट ज्यादा ही का लागत बा। बहुत ज्यादा भैया, अब का बताई हम? चला, समझाई दे उनके। अरे भैया, हम घरे ना जाबे हन तो फिर मार नहीं है, तो हाँ जाता है समझावे तू। हाँ, लेकिन काल हम आए रहे ना, हम खदेल ले रहे। हम घरे ना जाब भैया, हम कहता हूँ अंतै चला जाब, चले। अंतै कहाँ जाबा बुढ़ाई दे के तोहें पूछे। चला अइसन करा, हमरे हियाँ रहा। हाँ, ई बात सही कहा था, लेकिन तोहरे ही के दिन बीते। चला ठीक, चलता ही जानता है, बड़का बेटवन लगे फोन लगवाओ, हाँ। उन्हन बोलवाओ, या तेन्हन के लिया चला जाए शहर, या तेन्हन नैहरे खेद दें। हम इन्हन साथे बिल्कुल ना रहब घरे। रहबत मार डरही उन्हन। अरे मारी नहीं है, अब जानता है, सोचता ही छोटके बेटो के शादी कइ देई, वही वाले में रहबई। का जानता हुआ तू माने तो हैं? अरे नहीं न बेली, यार माने था ये। वही दोनों खराब हैं ना, घर के माहौल खराब हो चुका, उन्हों को सिखाए दें, वो मारे तो हैं। यह बात ये सही कहा था, तो एक ससुरो बियाह न कराई। कराए देबत और मारे, तीनों मिली एक होई जाई, जीव ले लेहिन, बचा खोचा उहो नाश कर दे उन्होंने। सही कहा था, पहले चला उन्हन बोलवाई, देखी का कहा थे, ये तो लिया जाए, ये तो नैहरे खेत है, हम इहे रहाई न देब घरे में। चला हमरे हियाँ रहा, खा पिए, जब तक तोहार बेटवा ना आवत है, जब वहीं तो अपन लिया आई कहीं पर समझे ही। हाँ, ठीक बाटे, हाँ, चला चला। भैया। चला। हाँ। बाबू कहाँ गन, खटियो पे ना बैठे हैं, ये तो लड़ा रहन। लागत हमें हेरे चला गन, का ही गेदो खेले के रहे तो। बाबू, ए बाबू, दिखाता हूँ ना इन्हन कतौ। करे का हुआ है, कैसे बबुआत है? का हुआ है रे? बाबू कहाँ गएन? अरे तोहरे बाबू के मार खेद दे और तू चला, हिम भलवंसी बाटे कि चला जा तू घर छोड़ के। हाँ। और के समय तो ठीक से बुलावत ना यही। अब है जवन लपोटी मारब ना तो का ठीक से बोलबे हो, कनपटी लाल हो जाए मारब तो। हे, हे, कतौ के राजा महाराजा है का, हाँ? जौन ठीक से बोलाई। अरे हम तोर देवर तो उन्हन के तो इज्जत से बुलाओ चाहे। अरे हे, हे, जाए देवर भटक कोलिया में, भटक घरे में, हमसे से मतलब ना, ठीक है? और उनका बुढ़ऊ ना खेद दे ही मार के। जा हेरा, उनकर संगरा और हियाँ देखाए जिन पर ना जानू लिया आपकी मारू डाला। हाँ, जा तू अपने बाबू के हेरा जहाँ गा होए और उनका जहाँ वो रहा, यूं ही तू रहा, अगर घरे पहुँच गए ना, टांग काट के ना हाथे में दे देबे। केथा भी तोहन खेदी बाबू के? हमार साथ मर्जी। हाँ। हमसे खेदी चाहे ना खेदी। अब हमरे से मारे आई गवा बाटे, बहुत दिन राज कर लेत गए, समझा? अब चला जा, नहीं तोका मार खेदे जान से। अरे तोर घर दुआर आई फिर? और का? डंडा अंडा कुल हमसे रखी, जाबे कि नहीं? अरे कहाँ खेदेरत ही? जाबे कि ना रे? ना जाबे हम। ना जाबे? हाँ, हाँ। अब तो ठीक बाटे, दोनों जने के मार खेद देहे हत गई। अब एकदम आराम से ऐश कई जाए। हाँ, और गोरू बारू कुल जौन गाड़ी ओड़ी बा ना, कुल बेच के एसी, पंखा, कूलर और कुल लाई के अच्छे से बैठ के ना हवा ले जाए। हाँ, ऊलर ना, कूलर। उहे कूलर। एकदम मजा आई जाए। है, तू मार खेद दे का? नाही, अब है तू मार खेद दे। हाँ, हाँ, हाँ। चला अब ना, जवन खेत ओत बाटे ना, अपने से एक नाम होए ना, बुढ़वा के नाम बा, चला ना बेच जाई पूरा। नाही, ना बेचा बुढ़वा के नाम। कह देब ना, जे खेतवा बेचत है ना, कह देब बुढ़वा मर गया, कहे से, हाँ, कहे जब सास आखिरी ले जात रहा, कहे से, बेच दू खेत, अपने नाम करवा लिहू। हमसे ना बेच के पूरा खेत ओत, केवल घरे एकदम आराम ऐश कई जाए। बताई, दुई तल्ला घर बनवाए ना, एकर तोड़ाए ना, जेसीबी से ना, ओथा क्रेन से तोड़वाए ना, सात तल्ला घर बनवाए। हाँ, चला अब आवा, अपने से एक राज होए। हाँ।